बुढ़वा दहिजरा के पूत कब्बो नाई कहत कि मछरी ले आई, मुर्गा लाई, गोस लाई बनवाई दी है। उहे खेते में सहज पाए बा बेथुआ, उहे बोइ देता बेथुआ और सरसा, हाँ, उहे साग कूट कूट खा, बना बना दे उबाल उबाल। दलिद्दरवा कब्बो नाई कहत कि जाए बजारे मुर्गा मछरी ले आए, लड़के बच्चे खाए ले कुछ चुटुक। भैंस गोरू हमरे सब बन गए हैं, साग भात मुरई उहे करर करर खाओ। हमार तो जीव कचाए गए, दाल भत्ता खात खात, साग भात खात खात, उहे आलू गोभी के सब्जी है। अब बुढ़वा दहिजरा के पूत खेत में करमुआ बोए बा, मिरसा बोए बा, पालक बोए बा, हैं? दुनिया दुनिया के साग बोए बाटे, दलिद्दरवा खुसटवा, हैं? इहे जीव कहत है कौनो जहर लाग डाल दी, कुल जर जाए। ना रही और ना बनी ना खाब। इतना पैसा कमा कमा हमार मर्दा भेजत बाटे, दिनों रात खटत बाटे दलिद्दरवा। कि एकर मर्दा इतना पैसा कमा कमा भेजत है, ला ओकरे मेहररुआ लड़कन बच्चन के अच्छा अच्छा खरीद ले आई, हाँ, और चुटुक उटुक खाई लिया है, कब्बो ना सोचत है। तो यहाँ काज निकाव करत है, पैसवा काज निकाह चल जात बा कि नीक नोहर कौनो चीज खाए के नाई मिलत बाटे। हमार तो ई जीव कहत है कि छोड़ छाड़ के भाग जाई नैहरे। अब्बा उ बुढ़िया दलिद्दरनिया थरोडनिया आई, अब्बा कही, "बन गए, निकालो लाओ गरमा गरम पियली।" कही कि तनी मुरैया दे दिहू तोहरे मुरई के टीटा में। हथवा हथवा देखो हमार केतना करिया है गया, नैहरे में रहन ना, एकदम हमार हथवा हथवा गोरहर रहा, गोरहर है। यहाँ आए चूल्ही पे खाना बनावत बनावत हमार हथवा ढूठ गया, ढूठ। देखत हो भैया बाबू लोग, मने एक एक चूड़ी दोनों हाथे में बचा बा है। अरे इन्हें ना सोचे ना कि घर में पतुआ हबा ओका चूड़िया चूड़ा पहनाए दी है, कब्बो ना सोचत है। और जवन एठी हमार नंदिया बा छहर बदनिया, ओकर शादी तय होइ गया बाटे, तो मोबाइल ले ली, यह कोने वह कोने गुटुर गुटुर बस बतुआ कह दे माइक हमरे। यहर वहर कोरड़ाची नाई कहत कि ला भौजैया के हथवे बटाई ली। अब्बे बन जाए थरिया भर परोस लिया और हुल ली है बस। का बड़ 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 किहे है यू? कामे में जीव नाई लागत है, अपने में काज में का बड़बड़ात है यू? पगला वगला गे हऊ का? आई गई दलगिरिनिया कड़ा कुलिया के आवाज लइके। अब्बे आई भीतर तो कर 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 बोली और हमार दिमाग चाटी। का बर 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 करे हऊ? मने कब्बे से बहरे बैठ के गोरत हई कि अब बोलावे, अब बोलावे, अब बोलावे खनवा खाए के। हियाँ भूख के मारे परान पीरा निकरत बाटे कि कब निकाले खनवा, कब खाए ली सगवा भतवा चाप के। और तू अपने में गल छटे हयू। हे अम्मा, तोहरे सबके साग भात खाए के हो ना, खाई लियो। अगर संझा के ना मछरी मूड़ा ना मिले ना, तो उपद्रव मचा दे, उपद्रव। आज हमें चाही, चाहे मुर्गा चाहे, चाहे मछरी मूड़ा, लेकिन आज हमें चाही। राम, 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 बाप रे बाप, मछरी के मूड़ा घर में घुसी हमरे और मुर्गा। राम, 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 अब तो गंगा जल छिड़के पड़ी दादा। मछरी मुर्गा के नाम ले लीस, हमार घरा अपवित्र कर दीस दादा, अपवित्र कर दीस। का अपवित्र कर दे हैं यहाँ? मने देश दुनिया मुर्गा मछरी खात बाटे हैं, और जब से तोहरे के यहाँ आया है, हमार तो मन तरस गया मुर्गा मछरी खाए के। तोहरे सबके ना खाए को तो ना खा, हमें खरते 1 किलो मंगवाए दिया, हम ही पिछवारे ले जाए के अलगे थरिया बर्तन बना के खाए लेबे। हम ना जीभ बटोर पाएबे आपन। मने ते हमरे रहत घर में मछरी गोस हलाई बेरी, जवन आज तक हम नाई करन उ ते कर बेरी। ते इतना दलिद्रिन होइ गए है कुतैनिया। अरे हम जनतन ना तो अपने बेटवा के बियाह तोरे साथे नाई करे होइत रे नभी गड़िनिया। हमरे सब शुद्ध शाकाहारी है ना, तू कहत हिया मछरी गोस बनी। काट ले उहे जबनिया जवन ज्यादा बोलबू, ठीक बाटे। जिभिया तो का काट लेबे बूढ़ा, जिभिया तो हमार वैसे बटुर गए बाटे यह घर में जब से आयन है। और बुढ़वा दहिजरक पूत खो खो करत करत वही साग को पड़ी धरिया घरे ले आई है। कहिया बच्चा काट के छौंक के खूब बढ़िया से बनाई लिहू, दहिजरू के पूते नहीं के साग भात करिए, इनका पचीनिया दुनिया निकल आए। खा तोहरे सब उबाला खाना, हम नाई खाब। आज हम परन धई ले है, हाँ, परन लाई लिए है कि आज हम मछरी मूड़ा खाब तो मछरी मूड़ा चाहे जवन हो जाई। रुका, आज दहिजरू के पूते लगे लगाए थे फोन, जवन तुहे मूड़े बैठाए हैं अपने माई के। तू मछरी मूड़ा खाबू दलिद्रिनिया धुरबछिनिया। मुर्गा खइहैं, मछरी खइहैं, आज तुहे ना अपने घर में से निकाल देब, हाँ, एकदम शुद्ध शाकाहारी बन के अइबू ना, और एकदम पंडिताइन, तबे तुहे यह घर में रहे दियब, ना तो घर में हले नहीं दियब। अरे तोहरे मन में ना आवे के चाही, हाँ, तोहरे सपने में ना आवे के चाही मुर्गा मछरी। जब तू शाकाहारी पंडिताइन बन जाबू, तब तुहे यह घर में आवे दियब। चलत है तोहरे नैहरे फोन कइके बोलावत है और तुहे तुरंत भेजत है फौरन।